हे सासू अम्मा, हमका जौन है 5000 रुपया दइ दिया, भाई दूज हुए, हमका सामान खरीदे क है। कबले चाही दुलहिन तुमका 5000 रुपयवा? ए सासू अम्मा, हुआ तो अब्बे दइ देतू जौन हवै, आज भाई दूज आय, अपन जैसा सामान खरीद ले, चली जाइत नैहरवा अपन जौन हवै। हे सासू अम्मा, हमहू का दइ दिया जौन हवै 2000 रुपया, हमहू जाबे नैहरे अपने, भाई दूज हुए, जौन है सर सामान हमहू लइ ले आबे। का रे मोटकी, जब छोटकी जात हवै जौन हवै नैहरे अपने, त तोय का करे के जात है? हियाँ घर मा को रही को टहल बूत करे घर का, तुमहू के 2000 रुपया चाही? आ 2000 रुपया तुम का करियो? का तुमका यस खरीदे का हवै? हे बड़कई जिज्जी, जब तुम हमका जानि के नैहरे जाती हैं, त तुमहू तैयार होइ गइउ। त पहिले नहीं बताइ दिहे होतू कि हम जाबे नैहरे, त हम ना तैयार होइत। हम अपने भैया भौजी लगन फोन कइके ना कहित कि हम आइत हवै। अरे बहिनी छोटका, तो तुम जातो नहीं, हम का तुमका मिनहा कइ रहिन हवै का? हम तुमका मिनहा तो करेन नहीं हवै। तुम जा, हमहू आपन चली जाबे, संझा ले चली अउबे आपन। ए मोटका, हमार एक बात सुनि लिया, जौन हवै अतना रुपया खर्च कइके नैहरे जाए कौनो जरूरत नहीं है, ठीक हवै? न हुआँ से कुछ मिले का है, न मिलावे का है, बिना मतलब के हियाँ से अतना रुपया खर्च कइके नैहरे तुमका नहीं जाए का है। छोटकी जाए रही है, उका जाए दियो, उ देखा तो कत्ता पावत है सर सामान अपने नैहरे मा। ए सासू अम्मा, का नैहरे कुछ मिले तब जाए के चाही? अरे नहीं, ओतना हमरे नैहरे सब धनाई तो बाटे नहीं देते, तो का हम जाबे न करी, अपन नैहरे छोड़ दिए, त्योहारों का न जाई, कौनो चीज में न जाई? ए बड़कई जिज्जी, को मिनहा करे तुमका नैहरे जाए से, लेकिन जौन हवै नैहरे मनई जात खर्चा बर्चा करत है, वही हिसाब से खर्चा बर्चा करत है अपने नैहरे, जौन हवै जौन हिसाब से पावत लहत है, ठीक हवै। जब तुम पौतू लहतू नहीं अपने नैहरे, तो कौनो जरूरी है 2000 रुपया खर्च कइके जाबे कर तुम? ए दुलहिन, चल तोहका दइ दे हम पैसवा, जा तै सर सामान खरीद लिहा, अपन चली जा। कौनो हियाँ इनसे बात बात कहीं में ना बाझ, चल तो। ई मोटकी का जौन हवै, ऐसे कौनो चीज समझ में नहीं आवत है। बताओ भला, अब तुम जइहो तो अत्ता ढेर का सामान पइहो, जब 5000 तुम खर्च न करिहो, तुम 10,000 का सामान ही पाई जइहो। आ ये 2000 अब खर्च कइके चली जइहैं, 100 रुपया ना पइहैं हुआँ से। देखत ह बहिनी होरी, हमार नैहर गरीब हवै, त जौन हवै हमका कुछ चाहबे न करी, जौन हवै हम कुछ लेवे के न जाई, वैसे भले चली जाई त चली जाई। बताओ, हुआँ जाई अपन बेइज्जती करावे खातिर? अरे भले नैहर गरीब है, त का से जौन हवै जाए के तो चाही हमका। न जाबे का करी, 1 रुपया अपनो लगे तो नहीं रखे हन कि भाड़ो किरावा खर्च कइ द्याबे। हम जानित है बूढ़ा वहौ भर न देहैं पैसा, सब 50 रुपया हमका। छोटका का पकड़ाई देती हमें 5000, 10,000, जौने वो मांगती हमें तौने पकड़ाई देती हमें, जौन हवे। लेकिन का जनी काहे हमका जौन है देखो आथे तो बुढ़ियावा का जान निकल जात हवे। 50-60 रुपया न दे के हम भाड़ा लगा के चली जाई अपन अपने नैहरे। त्योहारों का नाई जाए के पाइत है कौनो। का है अंगनू का माई, बैठी है अकेले? अरे आओ चुरकाहे के माई, आओ बैठो। का बहिनी अंगनू का माई, तुम्हार दूनो पतोहिया नैहरवा चली गई का आज? अरे नाही हो, दूनो पतोहिया कहाँ से चली जइहैं? छोटकी तैयार हुअत है, उ जात है, आ बड़की न जाए जौन हवै अपने नैहरे। दूनो चली जइहैं तो हियाँ घर मा टहल वहल को करे, तो बड़की न जाए, अपन छोटकी जाए रही हवै। बड़की काहे न जाए बहिनी, तना दिन होई गए उका, जौन हम नहीं देखेन अपने नैहरे गए हुए। आज भाई दूज आय बहिनी, त जाए दिए नहीं देतू, अपन चली जाए, एक दिन तुमहिन टहल बूत कइ लिहो, कौन हियाँ मार बहुत काम रहे। ये जानतू नाही, नैहरवा जाम खर्चा नहीं लागत हवै, मंगती रही 2000 रुपया दइ दे चली जाए नैहरे। लेकिन एक बात बताई दे हमका, चुरकाहे क माई, अगर जौन हवै हम 2000 रुपया दइन दे, उनका चली जइहैं, तो अपने नैहरे में का पइहैं? 100-50 रुपया बिदाई पइहैं, जौन हवै 200-250 वाली धोती एक ठू पइहैं, और कुछ पइहैं वइहैं ना। त एतना रुपया खर्च कइके हम उनका नैहरे पठाई उनके, और हुआँ से मिला मिला कुछ नहीं हवै। आ छोटकी पतोहिया हमार देखत है, 5000 रुपया खर्च करत हवै, त दसन हजार रुपया का सामान पावत है, उससे कम नहीं पावत है। अरे बहिनी हो, जिकरे जौन रहे तौन देबै करे। अब नहीं ओकरे नैहरे ओतना अमीर हवै सब जने, नहीं ओतना कमाई धमाई है तो जौन है तौन द्यात है। तो का ई के मतलब ई को थोड़ा आए कि वो अपन नैहरे न जाए? ए चुरकाहे के माई, हियाँ का करे आयु रहे तुम? हमका हियाँ ज्ञान दिए आयु रहे? हमार जौन मन कही अपने पतोहन का तौने के नैहरे पठौबे, जौने के ना मन कही तौने के ना पठौबे। तुम काहे कतना परेशान होए रही हवे कि बड़की पतोहिया हमार तुमका पठाइस हियाँ सोर्स लगावे खातिर? हे बहिनी, अंगनू का माई, हमका तुम्हार बड़की पतोहिया मिलबे नहीं भया 4-5 रोज से, तो उ हमका का पठाए? हम तो वैसे पूछ लिहन, और तो तुमहिन कुल बतावे लागी हवे, जिकरे पैसा रहते नैहर करे, जिकरे पैसा ना रहते नैहरवे ना करे। तुम्हारे जो नैहरे वाले कतना धन आइत रहे हमें, तो तुम काहे ब्यार ब्यार जाते रहो अपने नैहरवा, का पावत रहो? का हम सब कुछ जानित वानित नहीं हवे का? अरे मोरी मइया, इससे ज्यादा न लागिन है, अब कहूँ हमरे नैहरे का पोल पट्टी खोलि देई, वहीं बगलिया गाँव का तमाई नानी हमरी, जौन हमें पोल पट्टी खोल दे हम बहिनी, तो बड़ी नरक होइ जाई, मोटकी पतोहिया जो जानि जाई तो, है नाहीं तो। अरे नहीं टाइम है, हम नहीं पठाए रहन अपने बड़की पतोहिया का अपने नहीं, ओकरे नैहरे जौन हवे, ठीक है, तुमका काहे इतना ज्यादा दिक्कत होइ रही हवे? ई बीत के मेहररुअन लगे बैठे लायक नहीं रहत हवे। हम तो चली आएन वैसे किंचा जू बत रहा बहिनी, कि लाओ चली जाई किंचा बहरिया घूम टहरि आई जाई के। अकेले होइहैं वो अपन बैठी होइहैं किंचा बोला बतुआवा जाई। इनके बहिनी देखि लियो, कतना रुआब देखौती हमें। जान पात इनके नैहर वाले बड़ा धन्ना सेठ रहे, करोड़पति रहे हमें। अब बताइ दी इनके मोटकी पतोहिया से, तब देखा बूढ़ा के। लेकिन हमका का करे का है, अपन करनी अपने मनई भोगे। बड़ी दोखिन मेहरारू होती हैं बहिनी गाँवन की। अइहैं घर मा जो झगड़ा न हुए ना, तो झगड़ा लड़ाई दिए, यह जानि लियो। आई रही है कबलियत गाढ़ै, जौन हवे बड़की का पठौती, उन्हें छोटकी का पठौतू हवे नैहरे। बहुत ये ज्ञान दिए आए रही हमका। बोल दिहन अब ना देखाई परी हैं, भागी गई। सोचेन है यही भैया दूज के बहाने चली जाब नैहरा मा, आपन एक आध महीना रहि के अउबे यहरियन। यहरियन धान वान कटे लागी, हियाँ बड़ी ना रखी रहे जू का हमरे। तौन देखत हौ, भैया हमरे फोन कइके कहि दिन कि हम आए रहिन हवे, वहीं आए रहिन हवे तुम्हरे नहिया। अब बताओ भला, अब हम कैसे जाए के पउबे? ए भौजियावा जौन हमारे है ना, वो कहिस होई कि जा चला जा वहीं आपन, हियाँ ना आवे के रहा है उनका, कौनो जरूरी नहीं हियाँ अउबे करे। वो जानती हैं हमका, आइ जाबे तो 2-4 महीना रहि जाबे, रुकि जाबे, तो यही के मारा वा कहि दीन होइहैं, भैया का पाठ पढ़ा दीन होइहैं कि जा वहीं चला जाओ तुम आपन। ठीक है दुलहिन, अबहीं तुम तैयार नहीं भई जाए खातिर, अबहीं गयो नहीं सर सामान खरीदे का? अरे सासू अम्मा का बताई, अब नैहरवा ना जाबे, उ भैया के फोन आइ गवा रहे, तो भैया कहिन हम आए रहेन है बच्ची, आ तुम का करे परेशान होई हो, आई हो हियाँ, जने हमहीं चला आए रहेन आपन अम्मा उम्मा से मिल लियाबे, तो हम कहेन ठीक है, कौनो बात नहीं भैया। चलो, ई तब और अच्छी बात है, तुम्हारे जौन हवे 5000 रुपया बची के खर्चा करे से, आपन मर मीठा मंगा लियो 200-400 का और का, और जौन लागत हुआ तौन मंगाई लियो आपन, हाँ, और महन का करे का हवे। हाँ सासू अम्मा, अब्बे मंगाई ली त हमार मीठा। ला बहिनी, अच्छा हवे, हियाँ अइहें त कम से कम 1500 रुपया हमहू का मिली जाई। हाँ, नाहीं त नैहरे जाती त अपने पौती जौन पौती तौन, हियाँ अइहें त 1500 हमहू का दइ दिया है आपन बर बिदाई। कतनो लजार लजार दिया है त बहिनी हो, 1000 रुपया से कम तो नाहीं दिया है। अत्ते बड़े घर का बिटिया आए भाई, कमाई धमाई खूब हवे तब। वही बुढ़ियावा जौन है पैसवा न माँगि लिए। हाँ, नाहीं त सोचेन है बढ़िया जाबे, राही मा कुछ हमार मीठा वैसे ले लिया थोड़े, बस चली जाबे आपन भैया दूज के बहाने से नैहर मा। लेकिन कुल हमार प्लान चौपट होइ जात है। हमरे भौजी जौन हवे हमेशा टांग जरूर अड़ाई द्यात है। जानि गई होइहैं हमका कि अउती हमें, त भैया के पठइ दिहिन। अब बताओ, रुपयो न खर्च होई, त बुढ़ियावा हमसे माँगिन त ले। ई रुपया के अपने ताई सर सामान खरीद लियात रहिन हवे। आ हियाँ आवत आपन देखाई देत रहिन बूढ़ा कि ई पायन ऊ पायन हवे। अब की का करबे? हमका पता है ना कि हमरे नैहरवा जौन हवे का है का नाहीं है, हमका कत्ता दिया है कत्ता ना दिया है, उ कुल हमका पता है। अब की त हमार कुल पोल पट्टी खुलिन जाई। मोटकी, ए मोटकी, मोटकी रे। का बा सासू अम्मा? झोखरा खोले कहाँ टहरत हवै? जा इनका चुपचाप जल्दी से बाँधि लिया। आ जौन खाना बनाई डारो, बढ़िया पनीर के सब्जी, पूरी, खीर कुल बनाई डारो। छोटका के भाई आवत हवै हियैं। छोटका नैहरे अपने न जइहैं, उनका भैया यहीं आए रहा हवै। तो बढ़िया खाना वाना बनाई डारो, जानेउ। बरवा बाँधे जात रहे न सासू अम्मा, तो तुम गोहराई लिहो, तो वैसे चली आयन है। जाइत है बाँध के बनाई डरबे खानवा। हाँ, लेकिन नीक नीक खाना बनायो, ई बताइ दीत हवै, वैसे ना रचि के धइ दिहो, बढ़िया खाना बनायो। छोटकी का भाई आवत है, ठीक है? ठीक है सासू अम्मा। का करी बहिनी, डरिया लाग रहत है ई मोटकी से। वे खाना वाना रचि के न धइ दिए, वस तो बढ़िया खाना बनाई, लेकिन जब कोई आवे वावे को होई ना, तो बेकारे खाना बनाए के धइ दियात है। यही के मारा ही कही मेरे बोले के परत हरदम मैं। बहिनिया, जौन करे के जल्दी कर, हमका जौन है अलगे जाए के है बहिनी, टाइम नहीं है ज्यादा देर के लिए। अरे भैया, अब आज अतना दिन के बाद आयो है तो जौन हवे, कहे तो ना कतान हो, जौन है अपन देखो खाना पीना खाई लियो, जौन हवे अपन पानी वानी पी लियो, तब अपन जायो निश्चिंते। का रे मोटकी, अब हियाँ कुल लाए के धइ दिहे है सर सामान, खाना पानी, तब जाती समय हियाँ का खड़ी हवे, हैं? मुँह बाए खड़ी हवे कि तुमहू का कुछ मिल जाए, 100-50 रुपया? दलिद्रिन कहूँ का, भिखारिन के बिटिया कहूँ का, जा हियाँ से जा। देखत ह बहिनी, बूढ़ा सबके सामने जौने पौती हमें, हमका तौने बोल देती हमें। चलो, हमका बोल देती है, कौनो बात नहीं। हमरे माई दादा का ही भिखारिन उखारिन बनाई देती हमें। यह मेर का तो हमरे बूढ़ा हैं। खाइ लियो भइया, खाइ लियो, खाना खाइ लियो, बढ़िया नीक के देखो बनवाए ना तुम्हरे खातिर, खाइ लियो आपन। चलो बहिनी, अब हम चलित है, ठीक है, आपन जौन है, बहुत देर हुअत है, हमका एक जगह नेवता करे जाए का है। ठीक है भइया, जौन हवे देर हुअत है तब अपन ठीक है, जाओ। पाए लागी अम्मा। खुश रहा भइया, खुश रहा, जे नीके बना रहा, आपन हँसी खुशी सब जने रहत जाओ। चलित है अम्मा, नहीं बहुत देर होइ जाई। अरे मोरी मइया, ये तो बहिनी एक्को रुपया हाथे न धरिन, हमरे हाथे तो जाए दियो, अपने बहिनिया के हाथे पर न रखिन, ई का बात है? अरे हमरे मइया हो, अब का करी? भइया के हमरे तनिका अकिलियो नहीं रहा कि लाओ हमका नहीं दिहिन त बूढ़े के दइ देते 100-50 रुपया, वह नहीं दइ पाइन ददई। अब देखो का होत है हमार। का रे दुलहिनिया, तुम्हार भइयो तो वैसे चला गए, जौन हवे, तुम नैहरवा जात रही तो एतना कुल सर सामान पावत रही हो, रुपया पैसा पावत रही हो, हियाँ तो एक्को रुपया नहीं दिन, का बात है? अरे सासू अम्मा हो, बतावे के तुमसे भुलाई गइन रहे। भइया तो कहा बहुत कहे सुने चला आए रहे हमें, नहीं तो जौन है जान लियो आवे भरे के नहीं रहा। जौन भइया नेवता करे कहत रहे, नेवता करे नहीं जाए का हवे। हमरे भौजी का तबियत नहीं ठीक है सासू अम्मा, यही हमका लागत है महन जौन हवे कुछ दे नहीं पाए हमरे भइया, नहीं ऐसा नहीं रहा है कि देते वोते ना। अरे बहिनी, हमका तो लागत है छोटकी दुलहिनिया हमारे झूठ बोलत हवे। है नहीं तो इनके भइयो के देख के तो नहीं लागत रहा हवे कि इनके भौजी के तबियत खराब हवे। और जब तबियत खराब होते तो वहिया का करे कौते या न जाती। कहाँ है अम्मा, बहिनिया का बुलाए देते हो? हाँ, बुलाइत है। का जने आए लाद के दई के चला गवा है, ये का जने का बोरिया में चाउर वाउर ले आए हुइहैं, और का लइहैं ये सब, है नहीं तो। मोटकी, ए मोटकी, देख तोर भइया आए हैं। अरे भइया, तुम फोनवा ना कई के बताए भइया कि आवत हो। अरे का करी बहिनिया, जौन है आवे भरे का टाइम नहीं रहा, फुर्सत नहीं रहा, लेकिन अम्मा कहेन नाही चला जाओ, आज भाई दूज आए तो चला जाओ, सारा सामान लिहे जाओ आपन, तो वही के मारा चला आएन, नहीं आवे भरे टाइम नहीं रहा बहिनी, का बताई। चलो ठीक है भइया, जाई खाना वाना ले आई, खाई लिया। अरे खानवा खाए वाए का हुई है, जुनिया आए हैं तो ना भइया, खाना तो खाइन का आए होई हो, का खाना वाना खाई हो? हाँ बहिनिया, खाना वाना हम खाए हन, भूख ऊख नहीं है भाई, खाना वाना खातिर परेशान ना हो, यहाँ सर सामान पहुँचावे के रहा, और किंचा तुसे मिली लिहन, बस अतने बहुत है हमरे लिए, ठीक है। ठीक है भइया, कौनो बात नहीं, खाए है तो। हे अम्मा, ई बोरा में जौन है, चौरे का पिसान हवे, और उर्द है जौन हवे, और कुल सर सामान अम्मा दिहिन है, और ई झोरा में जौन है, सबके तई धोती कपड़ा अम्मा दिहे हैं आपन, तो लइ लिया जाए आपन। अरे बहिनी, छोटकी बहिनी नहीं देखात है, वो नहीं हवे का? नहीं भइया, घर ही हवे, जौन हवे, बलाइत है। छोटकी, ए छोटकी, छोटकी। का बा बड़कई जिज्जी? कुछ नहीं बहिनी, भइया पूछत रहे हमरे, तो हम कहन घर ही हवे, बलाए दीत है। ए बहिनी, छोटकी बहिनी का कपड़ा यही अम्मा दिहे हैं धोती वोती, अब वही धोतिन के साथे अम्मा कहिन है कि पैसा वैसा सबके ताई रख दिहन है, तो अपन निकाल के सबका दई दिहो, ठीक है? और अम्मा खैर ताई दिहे हैं अम्मा धोती वोती, अपन देख लिहो, और ओका दई दिहो अपन अपने हिसाब से जौन है। ठीक है अम्मा, चलित है अब। ए दुलहिन, हम तो तुमका जौन हवे बहुत गरीबे घर के समझत रहिन हवे, लेकिन दुलहिन आज पता चली गा है, गरीबी अमीरी नहीं होत है कौनो चीज। मनई के दिल हुए के चाही दिए खातिर, नियत हुए के चाही। बड़कई जिज्जी, हमहू का माफ कई दियो, हम तुम्हें बहुत ताना बोली मारेन, तोहरे घर नैहरे के ऊपर बहुत ताना बोली मारेन रहे बड़कई जिज्जी, लेकिन आज हमका पता चली गवा है कि सही बात जौन सासू अम्मा कहती हैं, वो सही कहती हैं। मनई के धन रहे नहीं कुछ होत है, नियत हुए के चाही ओकरे दिए लिए खातिर। सास बड़कई जिज्जी, तो हमका माफ कई दियो। अरे सासू अम्मा, छोटका बहिनी, तुम दू जनी की कौनी मेरे बतकही कई रही है? हाँ नहीं तो चला हटाओ जाए दियो, ई बीत के बतकही नहीं कीन जात है त्योहारे के दिना, जौन हवे, का भाई जौन हवे, को के दियत है, को के नहीं दियत है, को के थोर रहत, को के ढेर रहत है, तो उससे का मतलब है? अपने सब हँसी खुशी से रहा जाए, एका दिए लिए वाली कौन बात हियाँ ऊ है? छोटका बहिनी, का हमारा नैहर तुम्हारा नैहर ना है? हाँ नहीं तो, अहे सासू अम्मा, जैसे हम जौन है तुम्हारी बिटिया सब जनी है चंपा बसंती होरी, वैसे हमहू सब तो तुम्हारी बिटिया है ना, तो बिटियन का महतारी बोलबे करत है, काहे का तुम माफी मांग रही हो? तुम महतारी आ, तुम अबहू डांट लगाए सकत हो, मार सकत हो। ए बड़का बड़कई जीजी, तुम बहुत नीक हो, तुम जौन हवे बहुत नीक हो, तुम जेठान नहीं हमार बहिन आ, बड़ी बहिन आ, जौन है हमका माफ कइ दे बड़कई जीजी, हम बहुत ताना बोली मारे रहिन तुम्हरे नैहरे वाले तुमका जौन है।